बिटिया, तू हमार चिंता जिन करा, हम खाई लेबै। फिर जाई अम्मा हम? हाँ बिटिया जा, लेकिन रास्ता बिरस्ता देख के जाऊ। ठीक है अम्मा, रास्ता बिरस्ता देख के जाबै। तो ठीक है बिटिया, जा, नहीं तोका देर होई फिर। ठीक है अम्मा, हम जात है, ध्यान से खाए पी लू, नहीं कामन करत रहिया। स्कूल में छुट्टी होई गई, जाई जल्दी जल्दी घरे, भूख बहुत जोर लागी है। कहो जान, कहाँ अकेले चली जात बाटू? तोहार कैसे हिम्मत भई हमका जान कहे का? एकदम हमका एरू गैरू समझे है का? जो मन करे बोल देबा। अब तो कह रहा है कि अगर सुन लेना तो अच्छा ना होएगा, जान ले। हाँ। अरे हमार जान, यही अदा पे तो हम फिदा बाटे तोहरे। I love you हमार जान, हम तोसे बहुत प्यार करीत है आ तोसे हम बियाह करे चाहत ही। आ तोसे हम बियाह करबै? ई कैसे सोच ले हम तोसे बियाह करबै? कबो जिंदगी में हम तोसे बियाह ना करी। अरे हमार जान, काहे हमसे बियाह ना करबू? का कमी बा हमरे? घर दुआर सब बना बा, सरकारी नौकरी करत ही, आ केतना कमी हमरे बाटे जौन तू हमसे बियाहवा ना करबू? चाहे तोरे कुछ कमी हो चाहे ना हो, लेकिन तोरे एने बेटा साथे हम बियाह थोड़ी करबै। अरे हमार जान, I love you, हम तोसे बहुत प्यार करीत है, हम तोहरे बगैर रह ना पउबे। अरे हमार जान, तुहिन के देखे बरे हम देखा रोज इंतजार करत रहित, कामे ना आई जाइत। माटी दिया ना तो का हो गया, का तू कामे जिन जा? काहे बरे हमार इंतजार करत है? का जरूरत है तोका हमार इंतजार करे के? अरे कइ ले हमसे बियाहवा, हम तोका बहुत मया आइत है, बहुत मया आइत है। अगर तू हमसे बियाह ना करबू ना, मर जाब, लेकिन बियाह ना करब दूसरे से, करब तो तुहिन से करब। अरे गाड़ी, मर गई जात्या, हमारे का जात बाटे। आ तोरे माई बहिन ना बाटे, दूसरे के बहिनी बिटिया छेड़त है। जा तई घरे अपने अम्मा से कह दे, अम्मा हो, वो जौन टटकिलियो के बेटवा है, हैया गाड़ू, हमका रास्ता में छेड़त रहेंगे। जा बताए दिहु अपने अम्मा से, तोरे अम्मा के हम डेरात नाई बाटे। हम तोसे बहुत प्यार करीत, बहुत प्यार करीत, यही खातिर हम कहते हमसे बियाह कइ लिया। हैया गाड़ू नहीं के माटी दिया नु, कैसे कहा बाटे तू? जात बाटे अपने अम्मा से लगते बताऊ भाई। जा हमरे सास रानी से बताई दिहु, जा, बहुत हम तोसे प्यार करी थी। हम तोसे इतना प्यार करी थी, इतना प्यार करी थी, तोरे बगैर हम रह नहीं सकी थी। कुछ ही ने कहा। हैया गाड़ू माटी दिया नु, तोहर आगे पता निकलवाई थी। जा तई अपने अम्मा से लगते बताई थी। जा बताए दिया अपने अम्मा से, का तोरे अम्मा के डेरात बाटे का? झुलनी हेरान सरपतवई मा, सरपतवई मा, पिया जाके बसल बाटे कलकतवई मा, कलकतवई मा, कलकतवई मा, झुलनी हेरान सरपतवई मा। अरे हमार पियासी है, पानी पियाई गई, तो चली तनिक आराम आराम कइ ली। अम्मा हो, ए अम्मा। अरे बिटिया, हाँ, वो काहे रोवत बाटू? कुछ बताओ, बताओ। जान दिया अम्मा, जौन चटकिलिया बेटवा है, हम पढ़ के आवत रहे, रातन खाना में बच्चे आवत रहे ने। कात रह जाते अपने अम्मा बता दे, तो कात रह जा बता दिया अपने अम्मा से। आई उनके इतनी बड़ी हिम्मत है, ये वाली की, माटी दिया हो गए। आ, हमारे बिटिया का छेड़े ने, चल उनके घर ही लगते तो इनका हम बताई थे आज माटी दिया हो गए। हो जानू अम्मा, कहन तो बहुत प्यार करी थी, तो इनसे बियाह करवाई हम। रोवा जिन तू बिटिया, चला तो इनका आज हम बताई, इनका हम बियाह करवा दी थी। इनके माई बहिन ना आया है जगाड़ू के। बहुत बियाह करवा था, इनका आज हम बियाह करवा दी थी, दोनों गाड़ू का। हम जानती है अम्मा, कहाँ हमारे कौनो चीज की कमी है? हमारे घर दुआर बना है, सरकारी नौकरी करते हैं, हमारे से बियाह होता है का? तो चला हमारे साथ ही लगते, बताई दे उनका हम हाई जगाड़ू है। चला ही लगते, चला, चला। आई गया बेटवा काम पर से। हाँ अम्मा, काम पर से आई गए। खाना वाना बनाए है कि नहीं? बहुत जोर थकाई लाग बा। अरे बेटवा, खाना वाना बनाई है, जा खा वाली आराम करा। अब बता थका माना इतना दूर से काम करके। ठीक है अम्मा, हम जाते ही खाओ के आराम करे। आओ बिटिया, आओ तो इनके बताई दे दोनों गाड़ू को कैसे इनका हिम्मत भाई हमारे बिटिया का छेड़े का। कहो जटकीला, कहाँ गए तोरे सपूत दोनों गाड़ू? उनका कैसे हिम्मत भाई हमारे बिटिया का छेड़े का? अरे बाबा, एक दुल्हन, जवान सवाल के बात करू, हमार बेटवा कामे के रहन है, हमार बेटवा कहाँ तुमको छेड़त रहन है? अबे कामे पर से आवत बाटे। हमरे कौन चीज के कमी है जौन इनका छेड़ी है? घर दुआर हमार खुदिन बना बाटे, सरकारी नौकरी हमार बेटवा खुदिन करत बाटे, इनका काहे बरे छेड़े अबे काम पर से आवत बाटे? नहीं तू का कहा चाहत बाटू? हमार बेटी के झूठ बोला दी बाटे? नहीं, हमार बेटवा ना झूठ बोला दे, हमका कौन चीज के कमी बाटे? अपने बेटवा का हम बियाह बियाह कइ देई। तू काहे ना देतू अपने बेटवा के बियाह? के कहा था जिन कइ दिया? उनका पगले ठोक है। जितना हम नाई बोलते, उतना ही ज्यादा बोल दी बाटू। और उनका समझाई दी, अगर अब की हमारे बिटिया के छेड़े ना, तो फिर ठीक है ना होए। तो का हम समझाई गई? अब तू ना समझाऊ तो के समझाए? आ ना समझाऊ तो हमारे घरे गाड़ी बगल दिखाई है ना, तो उनके गोड़ हाथ हम तोड़ दिए भाई। आ जात बाटे अपने बेटवा के समझाई दी, ना तो फिर ठीक ना होए। जात बाटे अपने घरे। तो जातो ना तो के बोलावे आराम का, का करे आई नहीं यहाँ। जात तो है ये का तोड़ के रहा जाए यही। चल बिटिया, चल इनके यहाँ से। आ दिखाई जन दुआरे, इनका हम हाथ गोड़ तोड़ देबू मुँह धई के। बढ़िया ही है, गन्ना चढ़िन अपने आप को, हमरे खातिर ना है, हमरे सबके इज्जत बाटे। गरीब है ही ना है कि तार बेटा हमरे बिटिया की इज्जत उछालता है। अगर दिखाई जन घरे हमरे ना, तो गोड़ हाथ आपकी इनके हम तोड़ इनके बैठा ही देबे। किसी के हाथ ना आएगी ये लड़की। अरे हमार जान, तोका कहू दिन देखे होइ गया ना, हमका तिनको नीके नहीं लागत रहन है। कहाँ रहू जौन देखात ही नहीं रहू? अब तोका माटी दियानो, कई दाँव समझाइ देन कि हम तोसे प्यार व्यार नाहीं करित, आ हमरे दुआरे से लपके चला जाए, तोहार हिम्मत कैसे बा हमरे दुआरे आवे का? अरे हमार जान, I love you, हम तोरे बगैर नाहीं रह सकित, हमसे कहत है बियाह कइ लिया। अब तू एस ना मनना माटी दियानो, हैया गाड़ू तोहार पता निकरे, रुका अपने अम्मा बुलावत रही तबे तू भगबे हियाँ से। अब बोलौतू ना अपने अम्मा का, का तोरे अम्मा के डेरात बाटे का? का केहू से हम कम नहीं कही का? घर दुआर बना बाटे, कमाता वही, जैसे दूसरे साथ बियाह करियो, वैसे हमरे साथ बियाह कइ दे। तोरे साथे हम करब बियाह जगाड़ू? अच्छा ना जाने तोहरा ई लगते मैं माटी देब, जान ले, हैया गाड़ू नहीं के। अम्मा हो, ए अम्मा, देखत यहाँ इनका हिम्मत हमका आया घर बचिया लगा बाटे ना। हाँ? अरे माई हो, अरे मोरे दादा हो, इनके माटी दिया कितना हिम्मत कि हमरे घरे आई के हमरे बिटिया का छेड़त बाटे। इनके दोनों निकाली के ही लगते हम रुकाई। तोहर बिटिया के मुड़िया होता, तोहर भेल ना होता, मुका मुका मारा जाए। हाँ, अम्मा पकड़ बाटे, जना इनका आगे पीट के बहा दिया। मारा अम्मा, मारा, पकड़े, मारा। हैया गाड़ू माटी दिया नु, अबे हमरे दुआरे। अरे अब जिन मारा, अब ना आउबे तोरे दुआरे। अरे अम्मा, तोरा कितना जरूरी का है, छोड़ दी इनका और मारू। अरे छोड़ दिया कहत ही, अब ना आउब तोरे दुआरे। नाही, अबे अउबे तू, अउबे अबे। अरे अम्मा बचा लिया हमका, ना ये सब मारी डइया हमका। भले मारी जावा हैया गाड़ू नहीं के, हम तो जानत रहे बहुत नीक बाटे तू।